सीजन आइ गा, तो गोड़ गाड़ दे भाई, ठिकान ना है, गोड़ तोड़ा दे। अरे बाप। साजन मेरा उस पार है, ठोकने को दिल बेकरार है। गाना है, बचपन की याद दिला दी बाबा, एकदम, एकदम। अरे बाप। सार टिंगुआ हमरे खेतवा में का करत है यार, चली देखी तो। अरे टिंगुआ। हाँ। ये हमरे खेतवा में का करती रे? हमरे खेतवा में ना रहा। खेतवा तो आना है, मेड़िया साफ करी थे। अरे तो यही मेर साफ करा जात है। और कौन में साफ अरे आधा खेतवा काटे लिए तो कौन मेर साफ करा? ना, आधा खेतवा झाड़ काटे ली है, इनमें थोड़ी ना होते। रुका, हम अपने बाबू के बुला लेके आवत हैं, तब तोहार मजनूगिरी निकरिए सरऊ। तुहूँ उखाड़ लियो, तोहर बाबूजी उखाड़ ले हैं, जाओ बुलाए लाओ, छान ना। रुका सरऊ, बाबूजी के बुला लेके तब आओ। हाँ, हाँ, जाओ बुलाए लाओ, जाओ। अरे भैया, बुढ़ौती में बहुत हालत खराब है, आज बहुत गर्मी लागत है, घरों से ही हम चला आए हैं। लाओ थोड़े तमखुइया उमखुइया खाए ली, ओकरे बाद में देखी तो फिर घरा चलित है। लाओ थोड़े खाए वाए ली। सुनवा लागत है भीड़ हुआ भैया, पूरा अब्बे मुँह काट दी बाबू। अब्बे निकरी थे हम ऐसे से थोड़े साताए ली, बहुत थक गए। अरे बाबू, यहाँ का करत हो? जूजी में नोचत हो यहाँ बैठ के, वहाँ टिंगुआ पूरा खेतवा काटे डारत। कहो मिंटू बेटवा, टिंगुआ के इतना हिम्मत होई गवा है? चलो चल के देख ली थे, ओका अब्बे देखी थे अब्बे। हाँ बाबू, यहाँ बैठा ना रहा, चला वहाँ खेतवा में देखा टिंगुआ के, चला बतावत है। चला भैया, चला, चला। चला बाबू, आज ओका बतावत है। अरे ओकर हिम्मत होई गवा है। टिंगुआ। मार मेड़ काटी। चला। बतावत है ओका कि हम काटी। देखा बाबू टिंगुआ के का करत है। अरे टिंगुआ, तोर इतना हिम्मत होई गवा है, हमार खेतवा के मेड़िया काटे डारत है पूरा। ई मेड़िया ना हुआ, ई वो अपन कब्जा हुआ हमार। अरे तहार कब्जा, ई कितना तू ले लेबो भाई? देखो हमार पूरा काट डारे हो, तू कहा तो ना काटे ना, देखो आधा पूरा मेड़िया, आधा हमार। अरे ये गोड़ कबर में लटका है, बुढ़ऊ है, ऊपर वाले तो बुढ़ऊ के का जमीन है, बाबा, हमार दबाई में जाओ साहब, बुढ़ऊ पिया लवाज। यह लठिया हम तोहरे गड़िया में डाल देबे, अगर हमरे बेटवा से लड़बो तो। बताए दी है हम तोहे। रुका बाबू, देखत है ये काम। अरे, हाँ, रुक जा। तोरे बापुन मिलके मरबो, जमीन लेबो हमार। अरे तू हमार पूरा मेड़िया काट डारे हो भैया, तो हम का करब बाबू? हमरे एक लड़का है भाई। भैया तोहरे दोनों जने झगड़ा ना करो, आपस में मैटर समझाई लो भैया, हम तो बूढ़ पुरनिया आदमी हैं, हम कहाँ लड़ पाए? हाँ, तो बोले जब 12 साल के झगड़ा आज हम आधे निपटा दे। भैया लड़ाई झगड़ा ना करो बाबू, टिंगू हो, ना करो भैया। हाँ तो कह दो उन्हें ज्यादा चिदिर चिदिर ना करा करें, बहुत ज्यादा तुरियात है, इनका जाने रहो, उन्हें समझाओ। अरे भैया, वो भी नौजवान है भैया, उनको तो उन्हों के मारे का जाने रहो। अरे अब बूढ़ पुरनिया आदमी। अब बस बहुत भई बाबू, रुक जाए, काम टिंगुआ का देखत है। अरे बाबू, हमारा बाबू के। अरे बाबू, कहीं उठा। अरे भैया, अरे मिंटू बेटवा, झगड़ा जिन करा। रुको, हम देखत है। अबे बाबू, संभारा अपने बाबू के। बाबू, तू कैसे गिर जात हो बार बार? झगड़ा जिन करा भैया, मिंटू बेटवा। अरे टिंगुआ, भैया ना करा भैया। अरे का बाबू, हम देखत है। ये लगा बाबू, संभारे अपने बाद में लड़ाई करें सारे। बाबू, का बाबू, हम ना पावत। अरे बाबू, कैसन आदमी आवा यार, उठा जल्दी मर दे। टिंगुआ रे। हाँ। नाप का लेके आओ। हाँ, जंजीरिया लेके आई थे। रुका। नापा दिया तो दोनों बाप पूत दोनों जने बेईमानी करा तो आप फरुआ गटई काट दिए भाई। रुका, ला पकड़ा। एक्शन। नापा सरऊ, नापा, हम देखत हैं यहीं बैठ के। हाँ, नापा। फिर देखो वही वरिया बढ़ाव लेके जात हो। रहे दियो भैया, हमार केतना जतना रही। ज्यादा ना कहा, बेईमानी का करत हो, सीधा नापो। 4 कड़ी। नापो, सीधा नापो। 6 कड़ी बाहर चला गया। कहाँ गवा भैया? 6 कड़िया ज्यादा है कि ना है? काहे तई देख रे? मंटुआ तई देख। अरे बाबू, आराम से नापा, आराम से। 2 कड़ी हर। टेंगू सरऊ, एको इंच इधर से उधर भाई, तो यह फरुआ के बेटवा तारे मुंह में डाल। सरऊ लेके नापत है। रुका बाबू, हम नापत है। हटा मर्दवा। अरे बाबू यार मर्दवा, तू बार बार गिर जात हवा। देख टिंकुआ, होशियारी जिन लगाए। देखा, यस नहीं ना चाहिए मेरी। हुआं से लेके आवा डोरी पकड़ के। ए, हमारा चूची लेला सरो डोरी। चूची ना, ये बेईमान हुआ। हुआं से नापा तब मामूल मालूम पड़ी। ऐसे नापा टिंकुआ सरवा। ठीक है? देखा, चुगलई करा था। ये हमरा में इतना आज तो हट। कहाँ पीछे, कहाँ चल, हमार जमीनिया बाटे। देखा ए बुढ़ऊ, देख ला अपने नतिया के मंटुआ के, कितना बेईमानी करत है। अरे भैया, बेईमानी तो तू करत हो, हमार लड़कवा नाहीं करत है। बुढ़ऊ जिन कहो हमरे बाप के। सात पूरा करिया हमें खत्म लेबो का सारे ना। जमीन तो गलत से गिर पड़े। रुका, हम बतावत हई। ऐसे ना ठिकाई। अब नेकपाल के बुलाओ सर। हम बुलावत ही। बुलाओ, हम बुलाओ, फोन लगाओ। बुलाओ नेकपाल के, देखे थे हम का उखाड़ ले हैं नेकपाल। बुलाओ। बुलाओ बाबू, देखल जाई आज। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। हेलो, बिगाड़ू नेकपाल। बाबू से टिंगू बोलत हई। हाँ, आवा, दू पटीदार के बीच में हो गई बा लफड़ा। हाँ, जल्दी आवा। आवे के परी ले। ठीक है, हम आवत हई। जात हई नेकपाल के बुलावत हई, बा बुढ़ऊ के एक हाथ अंदर घुसवावत हई। घेरवा लगा दे पहले। चलाई जब सही है का? चली देखी, वह गाँव में कुछ लफड़ा होत रहा दो दिन से, बलौआ बहुत है, जाई देखी आई भैया। अरे नेकपाल साहब। हाँ भैया, बताओ, बताओ, बताओ। साहब, ई कह रहे हैं ना? हाँ, बताओ भैया। दू पटीदारी में मंटू हुए और हमें बीच में झगड़ा हो गया है। अरे, कहाँ, मैटर का है? मैटर यह है कि मेढ़िया हम आपन छाट रहे हैं, ये बाप पूत हमें मारी। हमारी नहीं? हाँ, तो ही माँ तोहरे लगा फोनवा लगाए रहन। हाँ, तो भैया, वही गाँव में थोड़े काम रहा दिए कि पहले भाई, साहब चला जाए, हमार दो दिन से यार भैया, फोन है, फोन आवत है भैया। साहब चला जाए, पहले देख ले जाए, कोई खर्चा पानी जुगाड़ हो जी यार। अरे यार भाई, तब तो तू आपन आदमी हो यार भैया। चला। चलो यार, चलो, चली थे, चलो, तोहरे देखिए, पहले निपटाए आई। देखा नेकपाल साहब, हाँ, हम बोलो भैया, बताओ। लेके जात हैं। हाँ। लेकिन हमारे हाँ, अरे ठीक है भैया, तू आपन आदमी हो मर्दे। हाँ। का प्रधान नेकपाल भैया। हाँ, बोलो भैया। अरे बाप। अरे मर्दे सामी। अरे ना। अरे यहीं गोड़वा गोड़वा तूर देबो तो हुआँ कैसे पहुँचब भैया हमार? अरे यार, साइकिलिया अरे थोड़े देख के चलो भैया। अच्छा, चलो, चलो, एकरे बाद अभी बहुत नापक रुकबो, बैठे तो देबो। बैठो, बैठो, बैठो। चलो भैया, चलो। कमजोर नेकपाल हवा का? हाँ रे भैया, अब जानत हो उमरिया के। यार बाऊ, अतना टाइम हो गया, वो टिंगू अभी नेकपाल का ना लेके आवा। नेकपाल लावे गए हैं या चोरे छिनारे लावे गए हैं? अरे उनके भला पे है, नेकपाल थोड़ी आई है मिंटू बेटवा, तू टेंशन ना लियो भैया। आवे दे सरऊ के, नेकपालो से निपट लियो, यही मुठियावा फरवा के डाल दियो नेकपालो के, बस सुधर जाए। आवा सरऊ, आवा नेकपाल। अरे सरऊ नेकपाल खतम है, जा मर्दवा गिर पड़े दोनों जने। हट। अरे भैया, कवन मेर साइकिल चलावत हो यार तू भैया? बैठते हैं नेकपाल। अरे मारे गोड़वा हथवा तू डारे यार भैया हमार। चला आपने देखा हमार। हाँ, चला, चला, चला। अब हो लंगिया ना कहाँ जात हो? लंगिया ना हो, लंगिया ना। लाओ कब्जा, लाओ, हम देखी तहार कब्जा। हाँ, कागजा तो ठीक ठाक है भैया। लाओ भैया, अपन कागजा लाओ। लाओ भैया, कागज लाओ अपन, देखी भैया, कागज लाओ। रुका मर्दवा, आराम से। दे बाबू, कागजा निकाल के दे। ले भैया नेकपाल। दलाली जिन करिया नेकपाल, बढ़िया से। अरे नाही भैया, हम यूपी के नेकपाल हैं भैया। अच्छा, वह कहा। अरे भैया, कागजा तो ठीक है। हाँ। लेकिन भैया, अम्मा आठकड़ी के सेंटर है। हाँ, तो सेंटरवा बा ना, लेकिन अरे, तो सेंटरवा है, ठीक है, लेकिन एका काटा क्या है पूरा सेंटरवा? यह है टिंकुआ भोसड़ी वाला काटे सी। क्यों नहीं? हाँ, ये बात साहब काटे हैं। तो लेकिन हम आपन मेड़ छाट रहे हैं। तो मेड़ छाटो, ठीक है भैया, तार खेत हो, तू मेड़ छाटो, पर सेंटर काहे काटे हो तू? अब यार देखा, नेपाल साहब दोगलई करे लगला। अरे यार भैया, अब समनवा जो ना कागजा बताओ तो हमको थोड़ी ना कुछ कही थे आपसे। अरे नेपाल साहब हमारे लगे खड़ा है। अरे का बा भैया? नेपाल साहब हाँ भैया। हमारे लगे आवा है यार। लेकिन भैया हो, भैया तो यार, दवा ला यार, खर्चा पानी का, अब हमारे तरफदारी करा यार, ना बोल तेरी। अरे भैया, अब तो सब तोहरे है सब। बस, अरे बस, बस, अब देखो ना बाप पूत का कैसे हम चूतिया बनाई थे यार। तो हाँ। कही थे बाबू, ई नेकपलवा उधरिया कहाँ गए, खुसुर फुसुर करे कहाँ गए हैं दोनों मिला? कहूँ चरका तो ना पढ़ाई दी है, रुका गोहरावत हूँ। ओ लेखपाल, वहाँ का करत रहा मर्दवा, वहाँ माँ चूजी फारत रहा, फुसुर फुसुर के कहीं ना आवा। अरे, देखा मंटू, देखो यार, ये बहुत गलत जबान बोला। अब देखो, अब सब तोहरे है भाई, अब इनके देखो, हम देखो का करी थे। तो है कहानी। हाँ, बस, बस, अब देख हमारा वाली। अरे, बस, बस, बस। देखो, देखो, बस का करी तो घबराओ ना तू, इतना मेहनत से किया, इतना मेहनत से किया, देखो। हाँ, बताओ, का है? भैया, देखो मंटू भैया। हाँ। इनके कगजा जौन है, उ तो भैया सही बतावत है। अब मेढ़िया काटा, तू कहा तो इनकी काटी थी, लेकिन तोहरे कगजा में कुछ समय लागत है। अब बाप हमारे कगजा नकली छोड़ो। नहीं, लागत तो है, तारीखियो 32 के पड़ा है भैया, अम्मा। हाँ। अरे, पैसा वैसा देके तो नहीं बनवाए आए हो, है ना? नहीं भैया। हाँ, ओरिजिनल है वो। ए भैया, देखो, जौन कहो, जौन कहो। ये बात बताइए, हम यूपी के लेखपाल होई। ठीक है? हाँ, तो काम कर रहा, हमने नुकसान दिया, लाटे ऊपर का सारे कुछ बात। पकड़ो, कब्जा पकड़ो, अपन, अपन, सब तो अपन कागज पकड़ाए। हमारे कागज पर मंटुआ सारे। देखा मर्दवा, देखा। ये कर दे, देखो, देखो। या देखो। तू देखे गए? जान पाइबो कुछ अम्मा? जान काहे न पाए? पढ़े लिखे हो? बुढ़ाओ के अपने बाप का बुलाओ, भेजो इसे अलग। देखे जान पाए बुढ़ाओ कुछ। अरे भैया, हम देखो, ये कितना, कितना इंच है, कई, कई इंच है, देख लियो। कई, कई फीट का। देख लियो, आठ कड़ी हर है। और 10 कड़िया, दुई कड़िया जोता रहे, वो काटा रहे, तब गनिया फाट गई रहा था। हाँ। अरे भैया, देखो, झगड़ा ना करो भैया, अब हम कब्बे जाबे तोहरेन के। हाँ, ठीक है, ठीक है, तू टेंशन ना लियो तनको, लाओ, नापे वाला जंजीर हमार लेके आओ, हमरे उस साइकिल पर से। क्या बुझी जंजीरिया यही है यार। हाँ, लाओ, लाओ, लाओ। हाँ भैया। उठा बाबू, उठा, नापा। ले भैया, ले नापा। ले, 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 पकड़ मंटुआ सारे। हाँ, ठीक से नापे रे, ठीक हुआ। तूने सीधा हो। बहुत बुरा झगड़ा करे लागे हो। अरे सही नापे। अरे भैया, देख, देख, यहाँ रख, यहाँ, तू मेरा पीछे ले। तू यहाँ पे मेरी ये होता ना। हाँ। ये तो हरियाणा में है। ये बतिया नहीं, एक बात आप कह रहे थे, सारे में छाया के रहा। अरे भैया, तुम्हारा तोहार कागजात है, पता नहीं। जौन, जौन देख, ये जाबो है, जौन कर, कर, कर। अब कागज हो, तो लाए पैसा। हाँ, तो देखा नहीं, कैसे जो होता था। झगड़ा ना करो, हे भैया, झगड़ा ना करो। टोटल क्या होता है? अरे भैया, अरे बवाल ना करो। अरे भैया, सारे दोगला सारे। अरे भैया।